ई वीडियो थोड़ा अलग बाटे, लेकिन अगर अपने मातृभाषा से तुमका प्यार बा, जौन तोहार पहली बोली, जौन में तू बचपने में बोलत रहे, जब तोतलात रहा है, उसे प्यार बा, तो ई वीडियो सुन सकत है। उत्तर प्रदेश के विधानसभा में इसमें बहस चलती बाटे और ओमा अधिकतर नेता लोग जौन बा अपने भोजपुरी, अवधी, बुंदेली या ब्रज, ये सब के भाषा में बोल के एक मातृभाषा के माहौल बनावत है। हमारे लेकिन एक चीज बाटे कि ठीक बा, अपने नेता के इशारा पे माहौल बनावत है, विधानसभा के अंदर चर्चा कइ लिहा, लेकिन यही नेता जब गांव में जात हिन तो गरीबन से हिंदी में बतियात हिन और बढ़िया इनके चमकत कुर्ता रहत, ताकि लागे ठसक कि नेताजी लखनऊ से भी डायरेक्ट आवत हैं। पहली बात ये। दूसरी बात, 75 साल से ही राजनीति चलती बा, के लड़ाई चलती बा, दबे सुर मा बात होत है। एक भाषा हमें याद बा, भोजपुरी, जौन लड़ भिड़ के इनके सबने कुछ ले लिहिन, लेकिन बाकी क्षेत्रीय भाषा, बाकी बोली मा केउ यस नेता यस लड़ाई ईमानदारी के नाय लड़िस कि अपने भाषा खातिर लड़ी और ओकरे बाद कुछ हासिल करिस। तो हमार आग्रह सबसे बा, चाहे जौने भाषा में जे बोलते हैं, चाहे अवधी में बोलते हैं, बुंदेली, ब्रज में बोलते हैं, जे नेता, खाली विधानसभा में न बोला जाए, आई के जनता के बीच में संवाद कीन जाए और ओकरे खातिर कुछ बढ़िया कार्य योजना बनाई जाए, ताकि वह भाषा का और समृद्ध कीन जा सके और ओका जौन बा एक समाज के और स्वीकार्य भाषा बनाई जा सके, काम काज में थोड़ा शामिल कीन जा सके।